चल के गोदौलिया के पनवा खियाए दा, हे राजा हमके बनारस घुमाए दा, हे राजा हमके बनारस घुमाए दा, हे राजा हमके बनारस घुमाए दा। ई का होत है गद्दा बिछौना पीटत है छोटकी? जिज्जी, दिन रात पनिया बरसत है, गद्दवा तनी मसुआए ग रहा है। आज इतना दिन बाद घमवा निकरा बा, तो सोचे तनी गद्दवा घमवा खियाए के पीट देई। छोटकी, गद्दवा खनवा बनाए के बाद पीटे होते, का करे अबहिन पीटत है? आज घर में खाना पीना नाही बनी? का बनी खाना पीना में? अरे जौन रोज बनत है उहे आजो बनी, दाल भात रोटी सब्जी। कौन सब्जी बनाई जिज्जी? घर में कुछ बटबे नहीं किहा। जाओ खेतवा में से कौनो सब्जी उब्जी तूड़ के लेके आओ तब न बनाई। घरा में तो गैसिया बाय नाही, लकड़ी डेंगरी जोर के चूल्हिए बनावे के पड़ी खनवा। कौन सब्जिया लेके आई छोटकी? अरे हमें का पता खेतवा में कौन सब्जिया फरा बा, कौन नाय फरा बा। का हम खेतवा में जाई थे? जाओ देखो नेनुआ, करैला, भिंडी जौन कुछ फरा होए लेके चली आओ तूड़ के। जब घरा में कौनो हरियर सब्जी बटबे नाय किहा तो का खनवा बनाई? यही मारे तब तक गद्दवे घाम खियाए के पीटत हई। तब ठीक बा, जाई देखी खेतवा में कौन सब्जिया फरा बा, तूड़ के लेके चली आई। बजरिया जाए तो कहियो तोहार नियत होते नहीं कि आपन कौनो समनवा तुमसे मंगवाए लेई। बजरिया कहियो हम जइबे नाय करते और हमार मनसेधू हइन कि कौनो हमार बतिया सुनबे नाय करतीन। और तोहरो कहियो नियत होते नाय कि लाओ चली बजरिया हो आई। का लावे के बा बजरिया से? कहिया से एक ठो ब्लाउज के पीस मंगवइया रहे, यहाँ जल्दी के बजरिया जाके नमुए नाय लेतिन। चल ठीक बा, ब्लाउज पिसिया हम लाए देब, लेकिन कौने रंगा के तोका चाही? लाल रंग के चाही हमें ब्लाउज के पिसिया। तू जाए के पहिले खेतवा में से सब्जिया तूड़ के लेके आओ, हम खनवा बनाई। कौने जमाने तू बजरिया जइबू भगवाने जाने। देखी खेतवा में का फरा बा, भिंडी, बैगन, करैला, जौन कुछ होई लेके चली आई तूड़ के। तब तक तो अदहनवा चढ़ा के दलिया भतवा तो बनाओ। जिज्जियो के आदत ना बहुते खराब है। अरे इन्हें अपने ही सोचे के चाही, घरा में काव बाय, काव नाय बाय, काव घटा बाय, काव बढ़ा बाय, लाए के दे देई। ये तो कहियो रसोईया में झांके अउतिन नहीं, उल्टे आए के हमही के बतावे के पड़त है। जिज्जी हई नाय बा, जिज्जी हऊ नाय बा, जिज्जी हई नाय बा। काव कही अपने जेठानी के, जैसन भी हईन, हईन तो हमार जेठनिए। हम छोट हई, जेठानी से तो जबान लड़ाई बनाई चली। बिट्टी, अरे माई, तैं ना कौनो फोन, ना कौनो खबर, अचानक ही चली आए। ऐसन कौनो बतिया ना है बिट्टी, घरा में तनी मना ना लागत रहा है। नाही तैं हमसे छिपावत है, तोर मुँहे देखे से पता चलत बा, बतिया कुछ औरे है। उ बतिया ऐसन है ना बिट्टी कि पतोहिया से होइगे तनी हमसे झगड़ा, ए मारे भाग के तोरे घरा चली आए। देख माई, तोसे एक ठो बात कहत हई, तैं हमरे बतिया के बुरा ना माने। तैं मोर महतारी है, हम तोर बिटिया हई। बिटिया के अपने महतारी के ऐसन नाय कहे के चाही, लेकिन तबो हम कहत हई, ई तोर बिटिया के ससुरार है ना, महतारी के धाय धाय दौड़ के ना आवे के चाही बिटिया के ससुरारी। तब ठीक बा, हम यही लागे चली जात हई। जब हमार अवाई हमरे बिटिया के नाय अच्छा लगता है, तो का करबी यहाँ रह के? तोका तो बढ़िया बात समझाए से खराब लागत है माई। नाही, नाही, तोर बतिया हम समझ गए हई। अब यहाँ हम रहबे नाय करीब। अब हमार बिटिया उ पहिले वाली बिटिया नाय रह गए। महतारी से मोह माया खतम होए गए, बदल गए हमार बिटिया। अरे माई, बदल नाय गए हई, पहिले बतिया तो हमार सुन। ई तोरे बिटिया के ससुरार ना है, गांव समाज देखी तो काव कही? गांव समाज के लइके हम चलिब? दुख में आ हई, कौनो सुख में ना आ हई कि गांव समाज हमें बोली। उ तो पतोहिया हमें नंगिन मिली बा, तब ना हम बिटिया के दुआरी आए हई। अरे माई, तोर पतोहिया चाहे नंगिन मिली बा, चाहे बढ़िया मिली बा, तोरे ऊपरा कौनो दुख मुसीबत पड़ी, तोर बेटउए पतोहिया कामे अइहैं, बिटियवा कामे नाही आई। तोर बिटियवा एतना जरूर कइ सकत है कि तैं अपने बिटियवा के दुआरी आए है, दुइ एक दिन तोका बनाए खिया सेवा सत्कार कइ सकत है, लेकिन गुजारा तोर बेटउए पतोहिया संगे होई, बिटियवा के संगे नाय होई। तनी तैं बतिया समझ माई, हमरो तो इहाँ परिवार बा। काहे नाहीं बिट्टी, काहे नाहीं? हम तो परिवार के हइये ना है, परिवार के बाहरे है, यही से ना तैं हमें एतना सुनावत है। तैं रह गए माई गंवार के गंवारे, बतिया तैं समझते ना है तोर बिटिवा काव कहत बा। गांव समाज देखी तो काव कही, काहे एकर महतरिया बार बार दौड़ दौड़ अपने बिटिवा के यहाँ भाग के आवत है? कहि दिहे तोर महतरिया केहू के पटियाए बा, यही मारे ना दौड़ दौड़ बिटिवा घरे आवत है। कौन भतार काटी बतिया कहिस है, तनी ओकर नमवा हमें बताओ तो। जा, जा के पूछ आओ घरे घरे, ई बतिया कौन भतार काटी कहिस है? इहे कुल त इहाँ करे आहे माई। देख बिट्टी, इहाँ त रखे के बा, हमें तो रख, और नाहीं सीधे सीधे कह दे माई त इहाँ ना रहबे। आपन झोला झप्पड़ लेके इहाँ से हम चली जात हई। केहू के दुआरी पे जाए के हम रह लेब, लेकिन बिटिया के दुआरी थुकहू यस नाय आइब। तै खाली एक दाईं कह दे कि माई तै यहाँ से चली जा। कैसे कह देई तोका? तै मोर महतारी है ना। इतनी समझ बाय तोरे कि मैं तोर महतारी है, लेकिन तबो अपने महतारी के भगावे पे लाग है। खाना वाना बनाए है बिट्टी? अबहीं नाही। तो जा, जाए के बनाओ, का बैठी है? छोटकी, ए छोटकी, कहाँ गए? ई ले लौकी लइके आए है, एका भुजिया बनाए दिहे। कहाँ गए छोटकी? ए छोटकी। लौकी लइके आए है उ? हाँ, लौकी लइके आए है। लेकिन चाची, तू कब आयु? यह अबहिने आवत है। लेकिन चाची, तोहार बिटिवा हमें बताइस ना कि तू अवैया है। उहो नाय जानत रही कि हम अवैया हई। उ तो हमरे पतोहिया से हमार झगड़वा ना भय होते त हम अइबो ना करते। पतोहिया हमार ठीक ना है बिट्टी, पतोहिया हमार ठीक ना है। अच्छा, तो एकरे माने चाची तू अपने पतोहिया से झगड़ा कइके आए है? माई, जा तनी तै आराम कइले, उतनी दूर से आए है, थक गए होबे। नाही, हम थकी वकी ना है बिट्टी, तोर जेठनिया तो हमार बिटिवे लागत हिन, तनी एनहू से हमें बोले बतियाए दे। तब का कहत रहू चाची तू? कहत हई पतोहिया सही नाय मिली बा हम्मे। माई, चल तनी बिस्कुटवा खाए के तै पनिया वनिया पी ले। तनी बोले बतियाए दे, अबहिने तिहे आवत हई। बोले बतियाए कौनो दूसर बतिया नाय बा, घरे के बतिया बताइब जरूरी है। हाँ तो चाची, तू का कहत रही है? कहत हई पतोहिए हमें सही नाय मिली बा, ठीक नाय बा। कौने बतिया के लइके झगड़वा भय है चाची? माई, चल तनी तोर हाथ गोड़ दबाए देई। ई ले लौकिया पकड़ और एका जाए के छील काट ना। तनी से बोले बतियाए चाहित है तो बोलहू बतियाए नाय देत है। तब चाची, तू काव कहत रहू पतोहिया के बारे में? माई, ओतनी दूर से आए है, तनी चल के नहाए धोए ले। तै फिर आए गए बिट्टी, तनी केहू से कुछ बोली बतियाई ना। घरा में तो पतोहिया केहू से बोले बतियाए नाय देते, अब यहाँ आया है तै केहू से बोले बतियाए नाय देते। अरे तो दूसर कौनो बतिया कर माई, घरे के बारे में बतिया करब जरूरी बा? जनते नाही, हई तो हमार जेठानी, बतिये बात पे कहियो हमें ताना मार देइहें। पतोह के बुराई बिटिया के ससुरारी में नाय करे के चाही। का करत है, तनी मोर बतिया समझा कर। जानित है, जानित है, उतना तोका नाय बतावे के होई। तै जाए के तब तक लौकिया छील काट। हाँ, तो हम काव कहत रहे है? अपने पतोहिया के बारे में कुछ कहत रही है। चल तहूँ लौकिया छिलवाए कटवाए ले। तै जाए के छील काट ना, काव चली है तै अपने महतारी से काम करवावे, तब तक हम तोरे जेठनिया से बोल बतियाए लेई। यही मारे तोका यहाँ से लइके चलत हई, ताकि नैहरवा के बतिया हमरे जेठनिया से ना कहो। अरे चुप हो जा बिट्टी, चुप हो जा। देख तोर चाची तोका खाना खियावत बा। कहाँ रह गई जीजी? अरे आके संभलती न अपने बिटिवा के। ई तो हमरे हथवा से खाई नाहीं चाहत बा। आ ली ली ली। अरे हमार बिट्टी चुप हो जा, चुप हो जा, खाए ले। जब उ खाए के लिए नखड़ा देखावत बा, त काव चली है जबरदस्ती ओका खियावे? रहाय दे ओका खियावे के, रहाय दे। पठाए दे ओका ओकरे महतरिया के लगा। काव लइके बैठी है? ओकर महतरिया हमरे भरोसे छोड़ के ओका गए बा, तो ओका खियाई पियाई ना? देखत तो है नखड़ा देखावत बा। बच्ची है, उ तो नखड़ा देखइबे करी, तेकरे माने ओका खियाई पियाई ना? तोर बिटिया है? नाही, हमरे जेठानी के बिटिया है। तब का ओका इतना चोना मोना लगावत है? उ खाए चाहे ना खाए, ओसे तोसे का मतलब है? जेठानी के बिटिया है तो हमार बिटिया नाय लागी? एकर हम चाची हई, माई समान हई। एन्हे देखो, अबहिन एको लड़का भइबे नाय किया, बिना माई के माई बन गईन। जेठानी के बिटिया लइके आपन शौक पूरा करत है का बिट्टी? अरे बिहान के ते तोरे लड़के पड़के होइबे करिहें। का चली है जेठानी के बिटिया खेलाए के शौक पूरा करे? अपने नानी के बतिया ना सुने बिट्टी, तोर नानी अधकपाड़ा है। ले खनवा खाए ले बिट्टी। काहे नाही, काहे नाही, नानी तो अधकपाड़ा हइये है। बिहान के ई नानी जब बड़ी होई ना, तब तोका नाय पहिचानी कि हमार चाची हमें अपने हथवा से खाना खियावत रही है। तब उ अपने महतरिये के पहिचानी, एक लोटा पानी अपने महतरिये के देई, तोका नाय देई। बढ़िया बात तोका समझावत है, तोरे समझ में नाही आवत बा। काहे छठियान बा ई बिटिवा, हमरे समझ में नाय आवत बा। उ अपने महतरिया के पहिचानत है, तोका नाय पहिचानत बा, अनचिन मनावत बा। नाही, मूत दिहे बा, यही से रोवत बा। चल रे बिट्टी, तोर कपड़वा बदल देई। तबे तो हम सोचे कि काहे ई रोवत बा। अब इहे कुल त तोका करे के रही गे बिट्टी, जेठानी के लड़कन के हगा मूत धोवे के। जा, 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 तै वही लायक बटवे किहे। पूरी जिंदगी अपने जेठानी के लड़कन के हगा मूत धोए। अबहिन हमार बतिया तोका खराब लागत बा ना बिट्टी, बिहान के जब उहे तोका पूछी ना तब समझ में आई। त यही लागे आपन बोरिया बिस्तर उठावा, भाग अपने घरे। तोका इहाँ रहइ क नाय बा। यही से त तोरे पतोहिया से तोर पटबे नाय करत है, आए दिन झगड़वा होत रहत है। और झगड़वा होई त भाग के चली अइबे अपने बिटिया घरे। बढ़िया बात समझावत हई त तोरे समझ में नाहीं आवत बा। पतोहिया से तो तोर पटबे नाय करत है, तो तय का सोचत है कि हमरे जेठनियो से हमार ना पटे? यही लागे आपन बोरिया बिस्तर उठावा, भाग अपने घरे। हमरे ससुरारी में तोका आवही के नाय बा। तो अपने नैहरो कहियो ना आए बिट्टी, इतना जान रखे। अरे थुकहू नाय जाइब अपने नैहरवा, तोरे जैसन जहाँ महतारी रही के जाई वहाँ। बताओ बहिनी, हमार जेठानी हमें आपन छोट बहिन जैसन मानत हिन, अउर माई आवे झगड़ा लगावे। ई का सोचे रही कि एकरे उलकारे में हम पड़ जाइब? दुबारा कहियो हमरे घरे ना आए, तोका बताए देत हई। अरे देवरानी जेठानी में सबके खुटुर पुटुर लाग रहत है, तो का उनके लड़कन के भगाई देई? यही से ना कहे कि माई गंवार के गंवारे रह जाई, एकरे कहियो बुद्धिया होइबे नाय करी। अरे कहाँ गयू? सुनत हयू? बताओ भैया, हमार सासू माँ हमरे घरे आहेन, हमें केउ बतइबो नाय कीस। उ तो भौजी हमें ना बताए होतिन तो हम जनबो ना करते। अरे का हो, सुनत हयू? का भई इतना चिल्लात हयो? ई लेव पकड़ो, ई झोलवा में का बा? अरे पनीर लेके आए है, पनीर। तू बतायू ना कि तोहार माई आए हैं? उ तो भौजी हमें फोनवा कइ के बताइन कि तोहार माई आए हैं। वही लागे हम पनीर उनीर ले देत चला आए। लावे में तनी तू देरी कइ दियो, माई तो हमार चली गए। आए, हमार सास चली गईन? जब जाही के रहत का करे के आए रहिन, अब काहे तू उन्हें इतनी जल्दी जाए दियो? अब कैसे तुहें बताई, हमरे भौजी के तबीयतिया अचानके खराब होइ गए। अब भैया घरा में बाटिन नहीं। भौजी हमरे लगा फोनवा किहे रहिन तो हम माई पठाई दिहे। अब कैसे इन्हें हम बताई कि माई के तो हम ही यहाँ से भगाए है, काहे कि उ तो आए रही घर बिगाड़े, जौन कि हम होए नाय दे चाहित। तब का होई, पनीरिया बेकारे के लेके आए, एका हम लोग खाए लेक होई का? घरा में और केहू खवैया नाय बा? जब हमार माइये खाई तबे पनीरिया आई है। अरे हम कब कहत है कि तोहार बहिन ना है? पहिले तोहरही बहिन है, पीछे हमार सढ़ुआइन है। लेकिन कहाँ गइन सब केहू? केहू देखात ना है। अरे कहाँ गइउ सढ़ुआइन? ए सढ़ुआइन, सढ़ुआइन। अच्छा तो तोहरे लोग आइ गयो। आवे में कौनो दिक्कत परेशानी तो नाय भय? नाही नाही, आवे में कौनो दिक्कत परेशानी नाय भय। लेकिन कहाँ गए हमार बहिनिया? बताओ, उतनी दूर से हम लोग आए गए और हमार बहिनिया कहीं देखाते नाय बा। का करी बहिनी, व्यवस्था में सब केहू बाझी है। रुको, हम खटिया वटिया लेके आवत है। देखो, हमरे बहिनिया के एनिवर्सरी में आए हो, खाए पिए में तनको लजाए वजाए ना। अरे हम खाए पिए में लजाए वाला ना है, खाए पिए में काहे लजाइब? उहे तुहें समझावत है, खाए पिए में ना लजायो, बल्कि चाँप चाँप के खायो। बैठो खटिया पे, बैठो, बैठो। तुहें का अलग से कहे परी बैठे के? अरे ए छोटकी, छोटकी, देख तोर दीदी और जीजा आए गइन। लाओ बेगिया हमें देव, एका हम देब। काहे हमही अपने सढ़ुआइनिया के दे देब तो का होइ जाई? तू सीधे से बेगिया देत हयो कि नहीं? आए गइन हमार दीदी और जीजा। ई ले बहिनी, पहिले अपने एनिवर्सरी के गिफ्टिया पकड़। Happy anniversary. Happy anniversary नहीं, यही मारे के गिफ्टिया लाव हम दे देई अपने सढ़ुआइनिया के। तोहरे तो ठीक से बोलहू ना अउते। अरे हैप्पी एनिवर्सरी नहीं, हैप्पी मैरिज एनिवर्सरी। तोहरे बहिनिया के शादी के सालगिरह है न आज। के तोहरे लोग से कहि दी शादी के सालगिरह है? हाँ? आज शादी के सालगिरह ना है, तब बेकारे के शादी के सालगिरह समझ के हम लोग इतनी दूर आए। लेकिन हमार बहिनिया तो हमसे कहे रहे कि आज ओकर एनिवर्सरी है, यही से लागत है हमरे गुस्सा। तै पूरा बतिया केहू के बतइबे नहीं करते, भुलाए गए रहे जीजी कहे के। दीदी बतिया ऐसन है ना कि आज हमार मैरिज एनिवर्सरी नहीं है, तिलक एनिवर्सरी है। का कहत बा तोहार बहिनिया? तिलक एनिवर्सरी है? दीदी भुलाए गए, आज एक दिना तो सब केहू गए रहे तिलकिया चढ़ावे, और जीजा तुहू तो गए रहे हो है, तो कैसे भुलाए गयो? नाही सढ़ुआइन, भुलान ना है, लेकिन बतिया ऐसन है ना कि तिलक एनिवर्सरी के मनावत है? अरे हम लोग मनाइत है, और के मनाई? आजकल के मनई खाली बियाहे के एनिवर्सरी मनावत हिन, लेकिन शादी बियाह में जब इतना रकम प्रोग्राम होत है तो खाली काहे बियाहे के एनिवर्सरी मनाई? तिलक, मटमंगरा, भतवानी, बियाह कुल तो होत है। जब इतना रकम बियाह शादी में प्रोग्राम होत है तो पहिले तो तिलकिए होत है ना, तो काहे ना पहिले तिलकिए के एनिवर्सरी मनाई लिहा जाए? यही से ई घर के बड़ी पतोह होए के नाते हम प्रोग्राम ठान लिहे। चलो, कौनो तो प्रोग्राम है, चाहे बियाहे के एनिवर्सरी होए, चाहे तिलक के एनिवर्सरी होए, हमरे लोग के तो खाए से मतलब है। बतिया तू सहिए कहत है, चाहे जौन प्रोग्राम रहे। हम तो जाने वतनी दूर से हमरे लोग के अवाई बेकार होइ गए। काहे खड़ा है, बैठा जाओ खटिवा पे। अरे खाए खातिर हम कुछ लइके आवत हई। हमरे बहिनिया के जेठानी ना खियावे पियावे में शौकीन हईन, यही से तिलकियो का एनिवर्सरी मनावत हिन। तबे तो हम सोचे कि जब मैरिज एनिवर्सरी ना है तो काहे घरा इतना सजाए गुजाए हईन। इहाँ तो तिलक के एनिवर्सरी मनाए जात बा। चलो कौनो बतिया ना है, एहू में खाइब ओहू में खाइब, हमरे लोग के तो खाए पिए से मतलब है। तब एहू में गिफ्टिया दियो, ओहू में गिफ्टिया दियो, तब खाए से मतलब रख्यो। दिहे नाही, अपने हथवे तू दिहु है। दे दे छोटकी, खाए के पनिया पिए। ई लेव जीजा, ई लेव दीदी, खाए के पनिया पियो। देखो, खाए पिए में लजायो ना, कम से कम दुई बिस्कुट खाए के तबे उठ्यो। बतिया कुछ समझ में नाही आवत बा। मनावत हैं तिलक के एनिवर्सरी और खियावत हैं ये 5 रुपया वाला बिस्कुट। खाए लो जीजा, खाए लो, शरमायो ना। अब हमरे दुआरी पे आए हो, दबाए दबाए के खायो। इहे बिस्कुटवा? अरे बिस्कुटवा खियाए के पानी पियावत हईन, अबहिन मेन मेन खनवा खाए के बकिए बा। पूड़ी पनीर उनीर तो बने होई घरा में, ओका चाप चाप के खायो। तब तक बिस्कुटवा खाए के पनिया पी लेओ। नाही तुही खाओ एका, हम सीधे खनवे खाए बैठ जाइब। उ बतिया ऐसन है ना सढ़ुआइन कि हम्मे जाए के बा एक जगह भैंस खरीदे, तो जल्दी से खनवा परोस देतिउ तो हम खाए के जल्दी से निकर जाइत। तू टेंशन काहे लेत हो जीजा? अब्बे लइके आवत हई। ए जीजी, तू तनी जल्दी से खिचड़िया लइके अउतिउ, हमार दीदी जीजा खाए लेतिन तब वही लागे जातिन। आय, खिचड़ी बनवाए हईन? तू तो कहत रहू पूड़ी पनीर उनीर बना होई, और यहाँ तो खिचड़ी उचड़ी बनवाए हईन। लेकिन एक बतिया हमरे ई नाई समझ में आवत बा सढ़ुआइन, मनावत हउ एनिवर्सरी और खियावत हउ खिचड़ी। उ बतिया ऐसन है ना जीजा कि हमार जेठानी प्रोग्राम तो बहुत लंबा चौड़ा ठाने हईन, लेकिन फिर आई जाई कुछ दिन बाद एनिवर्सरी, अब चले वहूँ खर्चा करें। तो यही मारे अपने जेठानी से कहे कि ई एनिवर्सरी कम बेसी में जैसे तैसे मनाए लिहा जाए, और एकरे बाद जौन एनिवर्सरी है ओका बढ़िया सा धूमधाम से मनावा जाई। तब बहिनी, वही वाले एनिवर्सरी में हम लोग आइब, काहे कि तोर जीजा जइहें भैंस खरीदे, उन्हें जाए में देरी होत बा। अरे कम से कम बिस्कुटवा तो खात जाओ, खिचड़िया नाय खइबू कौनो बात ना है, कम से कम दुइ ठो बिस्कुटवे खात जाओ। अबहीं जाए में हम लोग के देरी होत बा, मैरिज वाले एनिवर्सरी में आइब तो जितना मन कही उतना खियायू। अजीब मनई हईन तो ये लोग, बिना खाए पिए चला गईन। चलो कौनो बतिया ना है जीजी, गिफ्टवा तो पाई गए। अम्मा, खाना बनावत हयू? बनाइब नाय तो काव करीब, खनवा बनाए के गए रहू है? अपना तो चली गए रहू बहिन के यहाँ नेवता खाए, हमरे लिए कुछ बनाए बनाए के गए रहू है? अम्मा, हम तो तुमसे 2 दिन पहिलवे बताए रहे हैं कि हमरे बहिनिया के एनिवर्सरी है, तनी एक दिन खनवा बनाए लिहू। बनवा तो हई बैठ के। माई जब खनवा बनौते है तो तनी हमहू लोग का हिस्सा बनाए लिए। काहे, सढ़ुआइनिया के एनिवर्सरी में खाए वाए के नाय मिला का? नाही, ओकर आज एनिवर्सरी रहिबे नाय किहा। मेहररुआ ठीक से पूछबे नाय किहिस। ओकर आज बियाहे के एनिवर्सरी रहिबे नाय किहा है। तब का करे गए रहे है? खाली घूमे खातिर गए रहे? नाही अम्मा, घूमे खातिर नाय गए रहे है। आजो एनिवर्सरी रहा है, लेकिन शादी के एनिवर्सरी नाही, तिलक के एनिवर्सरी रहा है। अभी तिलक के कौन एनिवर्सरी होत है? अम्मा, तब तू नाय जानतिउ, मनई खाली मैरिज एनिवर्सरी मनावत है, लेकिन हमरे बहिनिया के जेठानी के कहना है कि शादी बियाह में जितना प्रोग्राम होत है, कुल के एनिवर्सरी मनइहैं। यही से आज तिलक के एनिवर्सरी में बिस्कुट खिया खिया के पनिया पिया के पठइन है। खिचड़िया नाय कहत रहिन खाए के। कहे बिना रह नाय पउते हो। अरे जौन सही बतिया है उहे न कहत हई, कौन कहीं दूसरे से कहत हई? अपने माइये से तो कहत हई। ई कौन एनिवर्सरी रहा है कि बिस्कुट और खिचड़ी खियावत रहिन? तुमसे बताए न अम्मा कि तिलक एनिवर्सरी रहा है, एमे इहे कुल खिया जात है। पूड़ी छेना पनीर जौने दिन बियाहे के एनिवर्सरी रही, ओहमे खियइहैं। तनी हमहू लोग का हिस्सा खनवा बनाए दिहे माई। जिज्जी, अब रहा दे गुब्बरवा लगावे के, और केतना लगइबू? देख छोटकी, घर ऐसन सजावे के चाही कि दूर से मनई देख के जान जाए कि आज इनके घर में कौनो प्रोग्राम है। काहे नाही, काहे नाही, हमहू लोग तो दूरवे से देख के जान गे कि आज तैयारी जबरदस्त होत बा। Happy marriage anniversary. Thank you, thank you, thank you. Happy marriage anniversary सढ़ुआइन। तुहू के thank you जीजा, तुहू के thank you. लेकिन दू दू जगह गिफ्टिया कैसन लाए है? उ बतिया ऐसन है ना बहिनी, हम सोचे जब आज मैरिज एनिवर्सरी है तो गिफ्टिया काहे एक्के मनई के देई, दूनो परानी के देई। उ बतिया तो सहिए है। अरे देव तो दूनो परानी के देव और नाहीं तो देबे ना करो। तब जिज्जी हम गिफ्टिया धइके आवत हई, तब तक तू गुब्बारा सजाओ। तनी आवे लागे छोटकी तो प्रसादवा लेते आए। अब की प्रसाद खाए के मिली? हम तो सोचे अब कियो ना बिस्कुटवा खिया के पनिया पियाए देव। अरे नाही, बिस्कुट उस्कुट तो मनई रोजे खात है, लेकिन आज जब घरा में कथा भय बा तो दुआरिया पे जे जे अइहैं पहिले तो उन्हें प्रसादवे देवे के होई। नाही नाही, बहुत अच्छा कियू एनिवर्सरी दिने कथा सुन के, नाही तो अबहिन के टाइम में सब हाय हेलो बाय करे वाले हैं, कै मनई कथा सुनत हिन। अउ उहो मैरिज एनिवर्सरी के दिने। बहुत बढ़िया सोच है तोहार, ऐसे होए के चाही। यही मारे ना घरा में कथा वथा करवाए है। लइके आओ रे छोटकी प्रसादवा। तनी यही लागे खनवो लावे कह देतिउ तो प्रसादवा खाए के तुरंते खनवा खाए बैठ जाइत। काहे कि जनबे करत हू काम काजू मनई है हम, बैठे बैठे के समय हमरे नाय रहत है। बतावे के तनी हम गए रहे भुलाए, खाए पिए वाला प्रोग्राम हमरे होए गए कैंसिल। हाँ? प्रोग्राम कैंसिल होई गए, लेकिन काहे? बहिनिया हमार तो हमसे कहे रही कि आज पूरी, छेना, पनीर ही कुल बनी, और तू कहत है खाए पिए वाला प्रोग्राम कैंसिल होई गए। तो का करी, हमहू सोचे रहे पूरी, कचौड़ी, हलवा, पनीर ही कुल बनवाई। देखो बहिनी, खियावे पियावे में हम तनको कंजूसी नहीं करते, लेकिन का किहा जाए सकत है, जौन पड़ गए आज एकादशी। अच्छा, तो एकादशी के मारे घरा में कथा वथा सुनी है? और नहीं तो का, पंडित जी कहिन शादी बियाह बड़े भाग से होत है। जब आज एकादशी पड़ी गवा तो काहे ना घर भर मिलके कथा सुन लेत जाओ, कथा सुन के घर भर उपवास रह लेत जाओ। यही मारे हम लोग घर भर कथा सुन के दिन भर उपवास किए है, तो कहाँ से घर में खाना पीना बनी? ई तो दू दू बार गिफ्ट देके हमरे लोग ठगाए गए। वही दिनवा बिस्कुटवा खियाए रहे, तो सोचे चलो भाई तिलक के एनिवर्सरी है, कौनो बात ना है, मैरिज के एनिवर्सरी में दबाए दबाए के खाए लेब। अब आज आए के यहाँ देखत हई तो घर भर सब उपवास हैं, घर में चूल्ही अगिए नाय बरा तो खाना पीना का बनी? अरे लइके आओ रे छोटकी प्रसादवा, कितनी देर लगावत है लावे में? आवत है जिज्जी, आवत है। ई ले दीदी प्रसादवा, तनी चना मिर्तियो लाके दे दे छोटकी। नाही नाही, चना मिर्तिया लावे के रहे देव, यही इतने में होई जाई। प्रोग्राम तो सबके उठानी इतना लंबा लंबा, और खियावे के नाम पे कहियो दुइ ठू बिस्कुट और कहियो प्रसाद। नाही दीदी, वही दिनवा खिचड़िया नाय बनाए रहे हैं, अब तोहरे लोग खइबे नाय कियो तो हम का करी? और आज पड़ गई एकादशी, जब हमही लोग ना खाए तो तोहरे लोग के कैसे खियाइब? दूसर दिन कौनो रहा होता तो पूरी, कचौड़ी, छेना, पनीर कुल बनवते, लेकिन तोहरे लोग तो जनबे करत हो, जब घर भर हमरे लोग सबके उपवास है तो कैसे खाना पीना बनी? यही से खाना पीना के प्रोग्राम कइ दिहे कैंसिल। दुआरिया पे जे जे आवत है सबके इहे प्रसाद थमाए देत है। खाए पिए के चक्कर में तो हम लोग बर्बाद होइ गए। तोहरही तो बहिनिया है, माई के लगा कौन मुँह लगाए के जाई? फिर कही कि आज खाए के नाय पाए, माई सुनी ना तो हमरे लोग के ऊपर चिल्लइबो करी। इहे प्रसादवा थमाए देख होई, कुछ नाय बोलिहैं। चलते है, अब तो घरा पहुँचे वाली है। तनी अब तो अपन नाक भौंआ ठीक कइ लेव, देखे में अच्छा नाही लागत बा। अनाड़ी बनत है उ, जनतिउ ना हम काहे आपन नाक भौंआ सिकोड़े है। जानित है, जानित है, कुल जानित है। तू हमरे माई के लेके आपन नाक भौंआ सिकोड़े है ना, इहे बतिया है ना? जब जानत है तब का घोर घोर पूछत है? देखो यहमे हम का कह सकित है, माई हमरे घरा आवे के लिए जिद ठाने रही है, तो का कही हमरे घरा तय ना आओ? कौनो बिटिया भला अपने माई के ऐसन कह सकी कि हमही कहिब? तू माई बिटिया मारे है, हमार दिमाग खराब कइ के धइ दिए है। तनी ई बुढ़िया के बढ़िया से समझाए दियो, कह दियो हमरे घरा चलत हैं, तनी कायदे के रहिए। अरे तनी कायदे से कहो, का बुढ़िया बुढ़िया लगाए है, तोहार सास हैं। तू जाए के सीधे से ई बुढ़िया के समझाइबू कि नहीं? अरे काहे गुस्सात है? माई के कुल बतिया हम समझाए दिए है, तबो तू अपने माई के एक दाईं और समझाए देव। का मालूम बुढ़िया भुलाए उलाए गए होए। बिटिया के ससुरारी जात हैं, तनी कायदे के रहिए। वैसे तो अपने माई के हम समझाई दिए है, लेकिन जब तू कहते हो तो एक दाईं और समझाए देत है। माई तोका हम जौन जौन बतिया समझाए है, याद बाय त तोका? देख, अब घरा पहुँचई वाली हई। अरे कौन बतिया बिट्टी? का हम्मे ताकत हयू? यही मारे तुहसे कहे कि बुढ़िया के तनी एक दाईं और समझाए देव। तै का जानबूझ के परेशान करे में लाग है माई? कहाँ हम केका परेशान करत है बिट्टी? तो ई कुल काव है? कहाँ काव है, तनी देखी तो। तोसे निचवा देखे के कहत बा, हम निचवा देखे के कहत हई। तै हथवा निचवा कई के कहत है ना कि कुल काव है, तो हम जाने निचवा तै हम्मे कुछ देखावत है। देख माई, तै हमरे ससुररिया चलत है चल, हम मना नाय करत हई, लेकिन तनी कायदे के रहे, काहे कि अबहिन तक जेतना तै नात रिश्तेदारी में गए है ना, कुल जगहिये से ओरहना आए बा। यही मारे तोसे कहत हई माई, तै हमरे ससुररिया चलत है तो चल, लेकिन एतना जान रखे, उहाँ हमरे दू दू ठो जेठानी हईन। चल के उहाँ कौनो ऐसन वैसन कमवा ना किहे, जेसे कि अपने जेठानी लोग के सामने अपन मुँहे न देखाए पाई। का तै हमरे ऊपरा झूठ मूठ के इल्जाम लगावत है बिट्टी? अपने घरा ना लई चले के मना कहा तो कह दे बिट्टी, यहीं से हम लौट जात हई। कह देव, कह देव, यही लागे कह देव, एसे अच्छा मौका और नाय मिली। देख माई, तोका हम लौटे वौटे के नाय कहत हई, लेकिन तै जैसे मौसी घरा किहे रहे वैसन इहाँ ना किहे। काव किहे रहे बिट्टी? बुढ़िया कुल जानत है, खाली अनाड़ी बने के नाटक करत बा। तू आपन मुँहा बंद करबो कि नाय करबो? हम तो माई से बतियाते हई। तै मौसी के सड़िया चोराए रहे कि नाय चोराए रहे, पहिले ई बताओ। अच्छा अच्छा, ऊ बतिया के कहत है। अरे बिट्टी, हम चोराए वोराए नाय रहे है, ऊ सड़िया तोर मौसी हम्मे दिहे रही है। पहिरे के दिहे रही है, लइके भागे के नाय दिहे रही। तै तो जेकर जौन समनवा लेत है, लौटावे के नमवे नाय लेते। मौसी आए के केतना झगड़ा करत रही है, जे जनतो नाय रहिन वहू जान गइन कि तै कौन कांड कइके आए है। बिट्टी, तोरे मौसी के अगवाए बताए देक चाहत रहा कि सड़िया हम पहिरे के देत हई। उ लाए के हम्मे दीस, हमहू लाई दे के चलता बने, तो एहमे हमार कौन गलती है? यही कुल के मारे हम ओकरे यहाँ जइबे नाय करित, खाली झूठ मूठ के बदनाम करत है। उ तोका अब अपने यहाँ बोलइबो नाय करी। काव कहत है तै उनके यहाँ नाय जइबे? तोर इहे कुल अदतिया के लइके ना माई, बड़की दीदी से झगड़ा होइ गए। तोका कौन जरूरत रहा दीदी के सास के कंगनवा चोरावे के? पकड़ाए गए कि नाही? बेइज्जती भय कि नाय भय? कौन इज्जतिया रहि गए? अब तो दीदी घरे हमार आना जाना बंद होइ गए। ओकरे सास के हम कंगनवा चोराए नाय रहे है, उ आपन कंगनवा देखावत रहिन कि देखो, ये हमार बेटउआ हम्मे लइ दिहिस है। अपने हथवा में पहिर के नापत रहे है, सोचे रहे वैसे ही कंगनवा अपने बेटउआ से कह के मंगवाइब। भुलाए के पहिरे पहिरे चली आए हम अपने घरे। भुलाए के पहिरे पहिरे घरे चली आए, तो ओका लइ जाए के लौटाए आवे के चाही ना। तै तो ओका अलमरिया में धइ लिए रहे है, देवे के नमवे नाय लेत रहे। उ तो ओकर सास आए के ना हल्ला मचाए होती, तो तै तो देवहू वाली नाय रहे है। तोर इहे कुल आदतिया के लइके माई, दीदी अपने ससुररिया में कितनी सुनाई गे रही है, कुल हमसे बतावत रही। यही मारे तोसे कहत हई माई, तनी हमरे ससुररिया में कायदे के रहे, काहे कि उहाँ हमरे दू दू ठू जेठानी हैं। आपस में पटत है देवरानी जेठानी के? काहे नाही पटी, बल्कि एक दूसरे के आपन सब केहू बहिन बहिन की नाई मानत हिन। सब एक दूसरे पे इतना भरोसा करत हिन ना कि केहू अपने अलमारी बक्सा में ताला वाला नाई लगौते। काव काव रखे बा अपने अलमरिया में, देखे है? ऊ कुल तै जान के का करबे? ओहू में से कुछ चोरावे के विचार बा का? चिल्लाए चिल्लाए के सबके जनाए देव कि हमार सास चोट्टिन हईन। घरा चल के बतियाए नाय सकती हूँ। तू ही तो कहे है माई के समझावे के, तू है माई के समझावत है। अब ढेर समझावे के रहाय दो, चलो घरे, नाही तो रहिया में केहू सुन लेई ना तो होई जाई हमार बेइज्जती। चूड़ी खनकउबै तो जेठनी जाने जइहैं, चूड़ी खनकउबै तो जेठनी जाने जइहैं, जेठनी जाने जइहैं हो जेठनी जाने जइहैं। मथवा के बिदिया देखाई कइसे, ए हो, मथवा के बिदिया देखाई कइसे, राजा ठाढ़ आंगनवा बोलाई कइसे, राजा ठाढ़ आंगनवा बोलाई कइसे, दिलवा के बतिया बताई कइसे, हे हो, दिलवा के बतिया बताई कइसे, राजा ठाढ़ आंगनवा बोलाई कइसे, राजा ठाढ़ आंगनवा बोलाई कइसे। केतना अच्छा लागत बा कूलर के सामने बैठ के ठंडी ठंडी हवैया खाए में। मना कहत है कौनो काम धाम ना कइके दिन भर यही कूलरवा के सामने बैठी रही, लेकिन का करी, मजबूरी है, घर के काम काज तो करही के पड़ी। घर के काम काज नाय करे से तो कमवा नाय चली। कमवा तो हर हाल में करही के पड़ी, लेकिन तनी पहिले कूलर के हवैया खाए लेई, तब वही लागे जात है कमवा करे। बाप रे बाप, घर के काम काज छोड़ के इहाँ कूलर के हवा खाए जात बा। का रे मझिलकी, घर में एतना काम पड़ा बा और तैं इहाँ बैठ के कूलर के हवा खात है। अबहिन बर्तन माजे के बा, खाना बनावे के बा। अब्बे देखत देखत छोटकी अपने माइयो के लिया के चली आई, गए बा टेसनवा पे अपने माई के लावे। और घर में अबहिन तक कुछ खाना पीना बनबे नाई किहा। अब्बे छोटकी अपने माई के लिया के अउते होई तो काव खियावा जाई? ओतना बकर बकर ना कई के आग तुहू कूलरवा क हवैया खाए लो, ओकरे बाद चल के चूल्ही मूड़ी घुसेरे क होई। बतिया तो एकदम सही कहत है मझिलकी, कउनो अउते भरे में थरिया लइके खाए के ना बैठ जइहें। उहै बतिया तुहसे हम कहत है जिज्जी, उहै बतिया। अरे अइहें, पहिले उनके हाल चाल पूछा जाई, बोले बतियावे क होई, तब ओकरे बाद जाए खनवा बनावा जाई ना। का करे के अबहिने से जाए के हम लोग गर्मिया में पकुसिब? तै सहिए कहत है मझिलकी, का करे अबहिन से जाए गर्मिया में पकुसी? एसे अच्छा तब तक कूलर के हवैये खाए लेई। जिज्जी देखो, अपने माई के लिया के आए गए। ले, अब तो हवैया खाए के नाय मिली। तोसे कब से कहत रहे चल के पहिले खनवा बनाए लिहा जाए, त नाही इहाँ कूलर के हवा खवाई मचा बाय। तू हवैया नाय खात हउ। कैसे तै हम्मे कहत है मझिलकी, तही न कहे है कि आ कूलर के हवैया खाए लेव, तब ओकरे बाद चल के चूल्ही मूड़ी घुसेरे क होई। अउर चाची, आवे में कउनो दिक्कत परेशानी तो नाय भय? नाही, काहे दिक्कत परेशानी होई, हमार बिटिया दमाद सथवे रहिन है। जिज्जी, तोहरे लोग खनवा वनवा बनाए के रखे हउ? अबहिन चूल्ही में अगिए नाय बरा बा। काव कहिउ जिज्जी, चूल्ही में अगिए नाय बरा? केका अगोरत रहू, हम्मे अगोरत रहू कि छोटकी आई तब खनवा बनाई, तब खनवा बनी? तोहरे माई के अगोरत रहे है। का रे मझिलकी, छोटकी के माइये के अगोरत रहे ना? नाही, कूलर के हवा खात रहू है। तू नाय खात है कूलर के हवैया? दुआरी पे केहू आए बाय तो ओकरे सामने तोर झगड़ा करे के मन बा? आओ चाची आओ, तनी तुहू कूलर के हवैया खाए लो, बहुत गर्मियाए गए होबू। तू काव खड़ा होए के बतिया सुनत हो? ई नाय बनत बा जाए के माई खाती मिठाई उठाई लेके चला आई। बेगिया यहीं धै देव और जाए के मिठाइया लेके चला आओ। मिठाई खइहें तोहार माई, ई लेव मिठाई। अपने सास के ऊपर बेगिया उठाए के पटक दीन। उहै तो हमहू देखत है जिज्जी। के बेगिया उठाए के पटकिस रे बिट्टी? तोहार दमाद पटकिन है तोहरे ऊपरा, कोहड़ा के नाई उठाए के पटक दीन। अच्छा भय कोहड़ा के नाई फटिन नाही, नाही तो अब्बे यहीं चिथराए जातिन। पटकिन नाही है, बेगिया रखे जात रहिन, खियाल नाई किहिन, माई के ऊपरे रख दिहिन, अउर कउनो बतिया नाही है। जब तक सब केहू बैठ के खनवा बनावत हइन, तब तक का करीब? तनी यहर वहर देख लेई, कहाँ काव रखा बा, कहाँ काव नाय रखा बा। अरे बाप रे बाप, एतना कुल्ले गहना गुरिया! बिटियवा तो सहिए हमार कहत रही, इहाँ अपने अलमारी में केहू ताला वाला लगा के नाय रखतिन, लेकिन केकर है ई कमरवा? बिटियवा के तो होए नाय सकता है, काहे कि ओका एतना गहना गुरिया हम देबे नाय किहे। लेकिन चाहे जउन कहो, गहनवा देखे में बड़िए सुंदर बा। तनी देखी तो कुल गहनवा असली है कि नकली है? माई, तै इहाँ काव करत है? कुछ नाही बिट्टी, कुछ नाही। देखत रहे गहनवा असली है कि नकली है। तोका हम केतना समझाए रहे माई कि तै हमरे ससुररिया में तनी कायदे के रहे, आदत से मजबूरे है, अउते भरे में यहर वहर चाल चूल करे लागे। देखत रहे गहनवा केकर है, असली है कि नकली है? चाहे जेकर होए, तै का करबे उ कुल देख के? नाही, तोका त हम एतना गहना गुरिया देबे नाय किहे रहे, उहै देखत रहे कि केकर है। छोटकी, ए छोटकी, कहाँ गए? का रे छोटकी, तोका मसलवा पीसे कहे, जीव चोरवाए के यहाँ भाग के चली आए। का रे छोटकी, तनी एक बतिया ई बताओ, तोर माई मझिलकी के कमरवा में काव करत बा? उ आए रहे देखे, बिटियवा हमार कहत रही कि तोहरे देवरान जेठान में एतना मेल है कि केहू अपने अलमारी में ताला वाला लगाए के नाय रखता है। तू का करबू कुल देख के? नाही, उहै देखत रहे कि हमार बिटियवा सही कहत बा न झूठ कहत बा। देखत है ओकर बतिया सहिए निकरा। इहाँ केहू अपने अलमारी में ताला वाला नाय लगौतिन। जीजी, ए छोटकी, बताओ, खाना पीना छोड़ के सब केहू यहाँ आए के मीटिंग करत हइन। का भाई, खाना पीना बनवावत नाय जइबू? कुल हम अकेलवे करी? ई छोटकी के माई यहाँ काव करत हइन? देखे आए रहिन कि यहाँ अपने अलमारी में केउ ताला चाभी लगावत है कि नाहीं। छोटकी बताए रही अपने माई से कि हमरे लोग में बहुत मेल है, हम लोग ताला चाभी लगाए के नाय रखते। का करिए छोटकी के माई जान के, हमरे लोग चाहे अपने अलमरिया में ताला चाभी लगाई चाहे ना लगाई, ओसे उनके का मतलब है? अब यही से पूछो का मतलब है। ऊ का बताई, हम बतावत हई। बुढ़िया एक नंबर के चोट्टिन है, जहाँ जात है उहाँ कुछ ना कुछ चोरइबे करत है। अच्छा, त यही मारे यहाँ ताक झांक लगाए है ऊ। यही लागे हमरे कमरवा में से निकरो, निकरो, निकरो। यही लागे तो अपने अलमरिया में ताला चाभी मार। तब का कहत रहे बिट्टी कि तोरे देवरानी जेठानी में बहुत पटत है, यहाँ तो एक दूसरे के देख के ताला मारे लागिन। एक दूसरे के देख के नाही, तोका देख के सबके अपने अलमारी में ताला चाभी मारे लागिन। काहे कि तै है अपने आदत से मजबूर, जहाँ जहाँ तै जात है उहाँ उहाँ कुछ ना कुछ कांड घटा के आवत है। यही लागे तै यहाँ से निकर। अच्छा, तो ई बतिया है, तबे तो सोचे कि दामाद काहे अपने सास के ऊपर बेगिया पटक दिहिन। एकरे माने छोटकू पहिलवे से जानत रहिन है कि बुढ़िया चोट्टिन है। कहत हई रक्षाबंधन आवत बा, काव देबे रक्षाबंधन में अपने बहिनिया के? जिज्जी, तू ऊपरा चढ़ के काव देखत हयू? अरे चुप चुप चुप, माई बेटवा का बतियात हईन उहे सुनत हई। सोचत हई न माई, रक्षाबंधनवा में राखी बन्हवाई में अपने बहिनिया के साड़ी दे देई। राखी बान्ही ओका साड़ी देबे, गहना दे दे एक ठू। कौन गहनवा देई माई ओका? सोने के झुमका ओका दे दे। वैसहू बहुत दिन से तोर बहिनिया हमसे कहत रही, माई भैया से कह दे अबकी रखिया बन्हाई में सोने के झुमका हमें दे दे। अरे बाप रे बाप, काहे नाही, काहे नाही? का करे खाली साड़ी और गहना देत है, पूरा घरे उठा के दे देव। ई अवजिया कहाँ से आवत बा? अरे पीरितिया के बरसेला बदरिया हो, राखी के महीना आइल बा। पीरितिया के बरसेला बदरिया हो, राखी के महीना आइल बा। भैया तोहके खोजेला नजरिया हो, राखी के महीना आइल बा। भैया तोहके खोजेला नजरिया हो, राखी के महीना आइल बा। पीरितिया के बरसेला बदरिया हो, राखी के महीना आइल बा। पीरितिया के बरसेला बदरिया हो, राखी के महीना आइल बा। देखो, कब से हम यहाँ अकेले कोयर बालत हई। छोटकी हमसे कहिस, "जिज्जी, अब्बे हम 5 मिनट में आवत हई।" 5 मिनट देखत देखत 15 मिनट होइ गए, लेकिन अबहिन तक छोटकी देखाई नाय पड़ी। का रे छोटकी, छोटकी, तू माई हम्मे फंसाए के अपना भाग गयू। का रे छोटकी, छोटकी! आवत हई जिज्जी, आवत हई। कब से तो सुनत हई, आवत हई, आवत हई, लेकिन आए नहीं। कब से फोनवा घनन घनन बाजत रहा, जैसे केहू के कनवा तक अवजिए ना जात रहा। तू दिन भर फोनवे लेके पड़ी रहो, तूसे कौनो काम वाम ना होई। कहीं माई से बतियाइबू तो कहीं बहिन से बतियाइबू, इहे कुल दिन भर लाग रहत है। अरे हमार फोनवा नाही, तोहार फोनवा बाजत रहा है। ई लेव पकड़ो आपन फोनवा। केकर फोनवा है? पता नहीं केकर फोनवा रहा, जब तक उठावे गए फोनवे कट गए। रुक, हमही लगाए के देखत है केकर फोनवा आए रहा है। हेलो, के भैया? भैया नाही, बहिनी बोलत हई। गोड़ लागत हई भौजी। का होइ गए? केकर फोनवा है जिज्जी? तै बताए नाय कि ननदिया फोनवा किहे बा। अरे हम नाय पढ़े लिखे हई, तू तो पढ़े लिखे हऊ, देख के बताए नाय सकत रहू केकर फोनवा है। तूहू तो बिना देखे नंबरवा दबाए दिहू, तो हमें हम का करी? हेलो, का कहत है बहिनी? कहत है भौजी, रक्षाबंधन निचकाए गवा, अबकी आवत है। अरे बाप रे बाप, का होइ गए जिज्जी? काहे बाप माई करत है? का कहत है बहिनी? अरे ननदिया रक्षाबंधन में आवे कहत बा, और काहे बाप माई कहत है? अरे माई रे, तोका का होइ गए? तै काहे माई बाप लगाए है? रक्षाबंधनवा में ननदिया आई तो कुल लूट लाट के लेके चली जाई। खाली झोला लेके आवत है, भर भर के लेके यहाँ से जात है। जिज्जी, कौनो बहाना बनाए लेव। कौन बहाना बनाई? मौके पे दिमको नाही काम करते। अरे कौनो भी बहाना बनाए के झमेला के हटाओ। हेलो, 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 भौजी सुनत हयू? हाँ सुनत हई बहिनी, सुनत हई। सुनत हयू भौजी? कहत हई रक्षाबंधनवा में हम आवत हई, लेकिन बहिनी हम तो तोहरे भैया के लिया के जाइब अपने नैहरे, अपने भैया के राखी बान्हे। तू हमरे भैया के लिया के चली जइबू अपने नैहरे, तो हम रखिया केका बान्हिब? तब एक काम करत हई भौजी, हमहू तोहरे नैहरवे चली आवत हई, वहीं तू अपने भैया के राखी बांध दियो, हमहू अपने भैया के राखी बांध देब। अब का होइ गई जीजी, काहे तू आपन मुँहा बदलाए लिहू? का कहत हन बहिनी? कहत बा उहो हमरे नैहरवा चली आई, वहीं उहो अपने भैया के रखिया बांध देई। अरे माई रे, ई तो बड़िए चालाक निकरी ननदिया। तोहरे नैहरे पहुँच जइहें, तोहरे मनसेधू के तो पैसवा खर्चा करइबे करिहें, तोहरे नैहरवा वालन के पैसवा खर्चा करइहें। अरे हाँ, बतिया त सहिए कहत है छोटकी। हेलो, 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 भौजी सुनत हयू? अरे सुनत हई बहिनी, सुनत हई, सब सुनत हई। तनी कोयर बालत रहे ना, यही मारे बार बार फोनवा धइ देत रहे है, नाही तो कोयर के बदले हमार हथवे बलाई जाई। बहिनी, तू का करे के हमरे नैहरवा जइबू? एक काम करो, तू अपने नैहरवा चली आओ, तू यहीं अपने भैया के रखिया बांध दिहू, ओकरे बाद तोहरे भैया के लिया के चली जाइब अपने नैहरवा, वहीं अपने भैया के राखी बांधिब। अरे, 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 कहीं तू पगलाए तो नाहीं गए जिज्जी? जैसे जौन हम करत हई करे दे, आपन दिमगवा हम लगावत हई ना। तब ठीक बा भौजी, हम अपने नैहरवा चली आइब, फोनवा रखत हई। ठीक बा, ठीक बा बहिनी, चली आइब अपने नैहरवा, फोनवा धइ देव। लागत बा जीजी, तू अपने मनसेधू के साथे साथे हमरो मनसेधू के पैसवा खर्चा कराई के छोड़बू। का रे ए बेटवा। काव कहत है माई? कहत है रक्षाबंधन आवत बा, काव देबे रक्षाबंधन में अपने बहिनिया के? जीजी, तू ऊपरा चढ़ के काव देखत हयू? अरे चुप चुप चुप, माई बेटवा का बतियात हईन उहे सुनत हई। सोचत हई न माई, रक्षाबंधनवा में राखी बन्हवाई में अपने बहिनिया के साड़ी दे देई। राखी बान्ही ओका साड़ी देबे, गहना दे दे एक ठू। कौन गहनवा देई माई ओका? सोने के झुमका ओका दे दे। वैसहू बहुत दिन से तोर बहिनिया हमसे कहत रही, माई भैया से कह दे अब की रखिया बन्हाई में सोने के झुमका हमें दे दे। अरे तै ओकर बड़ा भाई है, का चला है ओका साड़ी ओड़ी देवे? अरे बाप रे बाप, अब का होइ गए जीजी, अब काहे तू माई बाप लगाए हेउ? अरे छोटकी, बुढ़ंचो तो अपने बिटिया खातिर गहना बनवावे कहत हईन, रखिया बान्हे आई उहे ओकर भैया देइहें। आय, गहना देवे कहत हईन? पतोह के आज तक एको गहना बनवा के नाय दिहिन, अब बिटिया खातिर गहना बनवावत हईन। तै सहिए कहत है माई, का करी ओका साड़ी दे के, अब की ओकरे खातिर झुमकवे बनवाए देई। अरे दूनो दे दिहे, सड़ियो दे दिहे, झुमको दे दिहे, उहे सड़िया ना होई पहिर के अपने ससुररिया चली जाई। एक्के ठू तो तोरे बहिन बा, कौन कही दुई चार बहिन हईन? कम से कम ओकरे ससुररिया वाले कहिए तो कि अपने भैवा के राखी बान्हे गए रही, सड़ियो पाए बा, तो झुमको पाए बा। काहे नाही, काहे नाही? का करे खाली साड़ी और गहना देत है, पूरा घरे उठा के दे देव। ई अवजिया कहाँ से आवत बा? अरे बगलिया में केहू पटीदारे में बतियात होई। तोसे जौन कहत हई तै हमार बतिया सुन। अपने बहिनिया के साड़ी और सोने के झुमका दूनो दे दिहे, समझे? दे देई माई, दे देई, जब कहे हई तो दे देई। और तोरे छोटके भाइयो से कह देब, उहो एक ठू गहना बनवा के अपने बहिनिया के दे देई। अब का होई गई जीजी? बुढ़ंचो अपने बिटिया के सोने के झुमका और सड़ियो दियइहें और तोरे मनसेधुओ से गहना दियइहें। फंसाए दिहिउ ना, और बोलाओ बहिनी कहिया। अपना तो फंसबे किहु, मारी हमहू के फंसाए दिहु। अरे छोटकी, तै टेंशन काहे लेथे? हम हई ना। यही बतिया के तो टेंशनवे बा, जौन तू हईउ। मारिउ फंसाए के धई दिउ, कहत हईउ हम हई ना। एक काम करत हई, ई माई बेटवा के मोबाइलिया में से ननदिया के नंबरवे ब्लॉक कर देत हई। ना ननदिया अपने माई भाई से बतियाए पाई, ना रक्षाबंधनवा में यहाँ आई। का दिमाग लगाए हई हम, यही लागे जाए के मोबाइलिया में से नंबरवा ब्लॉक कर देत हई। अच्छा, हमरे पीठ पीछे यहाँ दूसरे दूसरे मेहरारू से बतियाए जात बा। का ताकत है, सहिए तो कहत हई। केसे बतियात रहे फोनवा में? देखत हई तोहार शंका के बीमारी कहियो नहीं जाई। अपने मेहरारू के रहत भरे म चलिब हम दूसरे मेहरारू से बतियाए। तब लाओ देव हम्मे मोबाइलिया, देखी तू केसे बतियात रहे है। कहे से तोहरे बतिया विश्वास नाय होता है। नाही नाही, तोहरे ऊपर हमार भरोसा बटबे नाय किहा। अगर इतना ही सही है तो लाओ आपन मोबाइलिया हमें देखाओ। हले पकड़ो मोबाइलिया, आ देखो हम केसे बतियात रहे हैं। इहे तो हम चाहते रहे कि आपन मोबाइलिया ई हमरे हथवा में दे और इनके बहिनिया के नंबरवा हम ब्लॉक करी। का भाई देखियो कि हम केसे बतियात रहे हैं? कहे से तो तोरे बतिया विश्वास होते नहीं। कह दिए, कह दिए, ननदिया के नंबरवा ब्लॉक कह दिए। ई काव लिखा बा अंग्रेजी में, तनी नमवा पढ़ के हमें बतइबो। तब का हमरे हथवा से मोबाइलिया छीन लिहू, जब लिखे पढ़े कुछ अइबे नाहीं करते। अरे छेदिया से बतियात रहे है, उ आपन भैंसिया बेचवइया बा त सोचत रहे ओका हम लेवे के। अच्छा अच्छा, छेदिया से बतियात रहे है भैंस लेवे के लिए। बतियाओ बतियाओ, जेतना मन कहे ओतना बतियाओ। जौने कमवा से हम आए रहे उ कमवा तो हम कई दिहे। बुढ़ंचो तो घोड़ा बेच के सोवत हइन छोटकी। जिज्जी, जल्दी से मोबाइलिया लइके बहिनी के नंबरवा ब्लॉक कइ दो। अपने मनसेधू के मोबाइलिया में से बहिनी के नंबरवा हम ब्लॉक कइ दिए हई। अब तनी बुढ़ंचो के मोबाइलिया में से नंबरवा ब्लॉक कइ देई, तब देखित है कैसे अपने बिटिवा से बतियाथिन। ना ई अपने बिटिवा से बतियइहें, ना इनके बिटिवा राखी बांधे अइहें, और ना इहाँ से उ लूट लाट के लेके जइहें। जिज्जी, तू तो गजब के दिमाग लगाए हउ। तोसे तो हम अगवे कहे रहे, हम हई ना। तब देरी काहे करत हउ जिज्जी? जल्दी से मोबाइलिया लेके नंबरवा ब्लॉक कइ देउ। अच्छी, तहूँ के बहिने छींके के रहा है। अरे नकिया दबावत दबावत छींकिया आए गए। बूढ़ा जागी ना हइन, सोई हइन। जल्दी से जिज्जी मोबाइलिया लेके नंबरवा ब्लॉक कइ दो। लेकिन अबकी ना छींके, तोसे हम अगवे बताए देत हई। नाही नाही, अबकी हम ना छींकी, आपन नकिया अगवे से दबाए लेत हई। ले, कइ दिहे बहिनी के नंबरवा ब्लॉक। अब जल्दी से एका धइ देत हई। ओहो, बूढ़ा तो सोए सोए पादत हइन। तू का इहाँ खड़ी होए के बूढ़ा के पाद सूंघत हउ? जौन कमवा करे के आई ओका तो कई दिहु, चाहे पादे चाहे हगे। का रे ए बनवारी, कहाँ रह गए तोर बहिनिया? अबहिन तक आए नाही। अरे आवत होई माई, आवत होई। रक्षाबंधन है ना, राखी ओखी हमरे लिए खरीदत होई। कहो ए, सुनत हयो, चलबो ना हमरे नैहरवा? पहिले तनी अपने बहिनिया से रखिया बन्हवाई लेई, तब वही लगे चलत हई तोहरे नैहरवा। एतनी देर होई गए, लागत बा अब तोहार बहिनिया ना अइहें वइहें। तोहरे बहिनिया के अगोरी अगोरा में हमहू अपने भैवा के रखिया बान्हे ना जाए पावत हई। तनी फोनवा लगाए के देख तो बनवारी, कहाँ रह गए तोर बहिनिया? माई, फोनवा नाय लागत बा, कब से तो लगावत हई अपने बहिनिया के फोनवा। हमरहू फोनवा से तो ओकर नंबरवा नाय लागत बा, पता नहीं का होए गए हमरे मोबाइलिया में। ये लोग के नंबरवा तो अगवे हम ब्लॉक कइ के धइ दिए हई, तो कहाँ से लागी फोनवा? देखो, हमें तो लागत बा तोहार बहिनिया अइहें वइहें नाही। झूठ मूठ के अगोरी अगोरा में खाली समय के बर्बादी होत बा। एक काम करो, अपने बहिनिया के लिए जौन झुमका साड़ी ओड़ी लेके आए हो, ओका हमें दे दो। दीदी, ए दीदी। देखो, छोटकी के भाईवो आए अपने बहिनिया से रखिया बनवावे, और हम अबहिन यहीं के यहीं पड़ी हई। ए छोटकी, ए छोटकी, ए छोटकी, देख तोर भाईवा आए बा। अरे हमार भैया आए गए, चल तोका हम रखिया बांध देई। दीदी कहाँ गई जीजा? तोर जीजा गए हइन बजरिया से मिठाई लावे। अब तो चलबो हमरे नैहरवा। देखो छोटकी के भाईवो आए गए राखी बन्हवावे। जाओ जीजी जाओ, तुहू अपने भाईवा के रखिया बान्हि आओ। उहै तो हमहू कहत हई, ई सुनते ना हइन। माई, ए भैया। का रे छोटकी, ई कहाँ से आए गए? जीजी, नंबरवा ठीक से ब्लॉक नाय किहे रहू का? किहे रहे छोटकी, किहे रहे। तब कैसे आए गए? दीदी, तोरे ननदिया के हम लइके आए हैं। हमरे लगा फोनवा कइके कहत रहे कि केहू के नंबरवे नाय लागत बा, तो हम कहे तोरे नैहरवे तो हम जात हई अपने बहिनिया से राखी बन्हवावे, का तू हमरे सथवा चलबू? एक्के साथे टेम्पुआ में तो बैठ के आवत हई हम लोग, बल्कि ओका भाड़ा किरावा हम ही दिए है। ले आओ, कुल किहे कराए पर तोर भाईवा पानी फेर दिहिस। रखिया बान्हाला भैया, सावन आइल, जिया तू लाखों बारिस हो। रखिया बान्हाला भैया, सावन आइल, जिया तू लाख बारिस हो। तोहरा के लागे भैया हमरी उमिरिया, बहिना तो देली आशीष हो। ई ले बहिनी, पकड़ आपन सोने के झुमकवा। गए हमार झुमकवा गए। अपने बड़के भैया से ले लिहिन झुमकवा, अबहीं छोटके भैया से लेवे के बकिए बा। चल रे दीदी, रखिया बांध दे हमें। ई ले रखिया पकड़, अब अपने हाथे बांध लिए। का होई गए हमरे दीदी के? और ननदिया के बोलाए के लेके आओ। मिठाई के बदले अब्बे तुहे कटहर देई खाए के। अपने हाथे रखिया बांध के उहे कटहरवा खाए लियो।